तो हेलो गाइस, हमारी बहनिया मोमोज बना रही है, वो बैठी बा। या फिर ढाक दे लो। देखा, वो अम्मा खइहैं कि ना, अबे हम जौन खा लेती है। अच्छा, चुप्पे से खा रही। चुप्पे से का खाती है, ओका धई देना है परे अबे। इधर बेल रहा है, अब इसको काटेंगे। या इधर भर चुका है, बना हुआ है। क्या का है अमन? हैं? यह सोयाबीन है, मिर्चा है, और का है? लहसुन, धनिया, मसाले। और बस। नमक। नमक। कटना स्टार्ट हो गया है। ये। ये बन के तैयार होने वाला है। कैसे बन रहा है देखिए। यह मोमोज बन चुका, यह मोमोज बनता है। और इधर तो पक रहा है मोमोज। रुको, लावा चिमचवा लाए हम करी। बैठल बड़े राजा बैठ के घरवा में तुम्हारे नाम। चुरता है भैया, पक गइल कि ना? सब उठा ले। चिमचवा दे। चटनिया जा बनावा, खाई पहले चेक करी। ला धरी। जल्दी धरा। धरी वा दे हमका तो। ले। रखे रहा सटा सट। दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ मोमोज बा। 10, 11, 12, 13। ला और। बस, जल्दी जल्दी दे रहा है, नहीं तो ढाक दे। है तेरी। 14, 15, 15 मोमोज, जहाँ देखा, चार, चार, आठ, चार, तीन, 12। तो भैया, हमारी बहनियाँ लोग बना रही हैं, हम खा रहे हैं चटनी लगाए के। मस्त बना था। चाहे जिथुक बना सकत है भैया, चाहे गोभी के बना सकत है, चाहे गोभी के बना सकत है, सोयाबीन, बेसन, मैदा, आप चाहे जिथुक बना सकत है। चाहे जिथुक ना भैया, रूल होत है भैया, पानी भर के आँख में, बड़ा तीत है भाई साहब, लागत है ढेर के ना खाए पाउब का। नहीं भैया, आपका पहले मिलत है नेक्स्ट वीडियो में। चली पहले पानी पी, गुड़ खाई, ओकरे बाद दिमाग काम करी। हमारी बहनिया और बनावती हाँ, और खाई जाई, अघाए अघाए खाई। लागत है भैया, बाजार के जैसा ना बना है। कहाँ बाजार के, कहाँ घरे के, बड़ी दिक्कत है। मस्त है।